यह समय लोग चिल्लाए रहे हैं कि गर्मी बहुत है, गर्मी बहुत है, गर्मी बहुत है। तो गर्मी काहे ना बहुत रहे? पीपल मा कार्बन डाइऑक्साइड के 100% एब्जॉर्बर होत है, बरगद मा 80% होत है और नीम मा 75% होत है। तो ये सब पेड़ का तो लगइहो ना, ये सब पेड़ का और जर से काट देहो। यहके बदले मा का लगइहो? एक विदेशी पौधा है जौन ना, यूकेलिप्टस, सजावटी पौधा लगइहो, गुलमोहर लगइहो और अन्य प्रकार के सजावटी पौधा, जेमा कुछ नाई है। अपने लोगन काम के लिए कुछ नाई है। अब वही के जगह जौन हमार पीपल, नीम और बरगद रहा, वही के जगह यूकेलिप्टस और ये सब कुछ लइ चुका है। तो नतीजा का होई? वायुमंडल मा रिफ्रेशर रहिन न जाई, रहिन नाई, गवा। तो गर्मी न बढ़ी तो और होई का? यहसे अगर बचा